अबे तब की दइया जब पिछले विश्व कप में जब इंडिया हार गया। हाँ, अरे भैया, हमरे यहाँ खाना नहीं बना रहा, ऐसे झुरा के ऐसे लकड़ी। 7 दिन हुए भैया, 7 दिन नहीं खाना खाए, 7 दिन तक। एकदम झुरा के भैया ऐसे लकड़ी होइ गए हैं। और हम तो कुछ हो ही गए, मेहरारू हमार अबहीं वैसे लकड़ी है बाबा। वैसे रही जात है। ये जब से हमार साली आए है, जब से ये हमार साली आए ना, तब से थोड़ा हमार दर्द। तू हरेराम। हाँ, तब से हमार, हाँ। ये सारे मिटाए दीन आज। कहे रहन ना, सम्हरि के खेल्यो। रोहित शर्मा कहे रहन, "ई मेर बैटिंग करेउ, ई मेर बैटिंग करेउ।" लेकिन देखो, गई लंबा से, यस मार दी। तुरंते कैच आउट होइ गई। शुभमन गिलो कहे रहन ना, जाओ पिच थोड़े नमी है, थोड़े सम्हरि के खेलो। चाप दिए दई के आउट होइ गयो। जाओ। भारत का दुर्दशा के। चल, एक मैच जीता है, अगला मैच लेकिन जौन मेर कहा, उहै मेर बैटिंग करो, ना ऐसे चपाई जाओ, फिर हार जाओ। आ देखो, विराट कोहली कहे रहन, वह बढ़िया बल्लेबाजी करत हैं, कह रहे हैं, "टिक, टिक, ऐसे करो, ऐसे।" हाँ, एकदम मस्त कर। डिस्टर्ब करते हैं, यहाँ इंडिया वाले बैटिंग करत हैं, ओते डिस्टर्ब करे है, चुपाई मार के खड़ी रहो, ठीक है? यहाँ हमारा दिमाग सटका जाता है। इंडिया जो मैच हार जाई ना, तो हमरे जानते एक पाव खून है, कम होइ जाए। और ये में हमें डिस्टर्ब बिल्कुल नहीं। खाना हमार संती ना बनाई, जो दिन मैच होई तो दिन हम खाना नहीं खाब। ठीक। हाँ भैया, मारे रहो, मारे रहो। सर मारो ना कि रिकॉर्ड बनाई दो एकदम। या बोल। अच्छा बोल, ई लागे जौन बोले कोई बोल दे, फिर हम मैच देखे लागल तो हमें डिस्टर्ब ना करे, ठीक बा? चल बोल। कहा थी ना। हाँ। कि हमरे बहिन यहाँ एक ठो आइल है। उ तो हम जानते हैं, तहार बहिन आइल बा, कौनो नवा बात बा? 2 महीने से तो यहीं बा। तब मने बियाह हुआ करे लायक होइ गेले, कहूँ बढ़िया घर दुआर हेरते हो। अबहीं जौन है ना, हम मैच देखे में बिजी है, और मैच जब हमार खतम होइ जाई, तब हमरे कुछ समझे में आई। अभी हमार दिमाग 100% यहीं में घुसा बा। मैच जे खेलता जे, खेलता जे, जीती ते तू तो नाहीं जीतबो। आखिर दिनों रात बैठ के मैच में टाइम बर्बाद करेला, कम से कम कुछ घरों के सोचे के चाही। आय? हमरे दिमाग में दखल अंदाजी ना करना है, हमसे बुरा नाहीं केउ होई। देख बहिनी कितना गुस्सा थी ना, ऐसे गुस्सा ली। अब तो कैसे गुस्सा लो जीजा? साली सुनो, सुनो। हमार देखो मैच जौन बाटे ना 10 बजे रात तक बा, तो देख हम खाना पानी नाहीं खाब, हमें मैच देखे दो खाली, ठीक बा? और रही तुहें का दिक्कत रहता ना, सुंदर है, तुहें तो लड़का मिल ही जाई, कौन हमें हेरे के जरूरत बा? कै में पढ़ा थी? 12 में, तब 12 पास करो कि एम्मे उम्मे हो ही जाई तुरंत, परेशान ना हो। और रही तुहें खत्ती हेरे बात, हमारे बहुत मित्र हैं, बहुत अच्छा अच्छा हैं, वही में से तुम बुलाए देब एक दिन, ऐसे लाइन लगवाए देब, ऐसे। No, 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 no. और तुम ऐसे बुलाई, ऐसे ले जाए, जैसे तुम्हें पसंद आ जाए, तुरंत तेकर बियाह कर। अरे बतवाने तो आदमी आ। हमें ये से जाने ही को, ऐसे निकल जाई थे ना। इतना दुलारी हमार बहिन, ऐसन शादी करे पूरा दुनिया के। अरे, तो जनते हैं, हमें तो जनते हैं ना। जैसे ना लगा तुम्हारे बहन भगावत। ओ, वरना लड़का तो मिल जाई, परेशान ना हो एकदम। का हो सोनू भैया? अरे रामनाथ भैया, का हाल बा? बहुत बढ़िया बाटे। अरे सुने ने भारत गिरत बा। अरे यार, उहे तो हमें बड़ा दुख बा। ए, यहाँ बैठ जा बाबू, यहाँ बैठ जा भैया, बैठ जा यार, हमरे दिल के दास्तान सुनो यार थोड़े। अब चढ़ जाओ, नहीं मुड़वे बैठ लियो। हाँ। आई जाओ तो फिर द्वारे मैं ए, आवे, अरुआ मेरे ठो कुर्सी बा, ए साली, वो कुर्सी आन दो तनका भैया, हमरे बैठे दो। ये हमार दर्द समझत हिन बहुत। सुनत हो? ये अगर भारत में तनिको दिक्कत भय, तो हमरे एकदम रह नाहीं जाती, जान लो भैया, ये एकदम। बॉर्डरवा नाहीं लाग रहा था लइके गना, वैसे ये मोबाइल लइके गना डटा रहा था। हमसे भारत का दुर्दशा बिल्कुल देख नाहीं जात भैया। ना भैया, अब इंडिया का दुई विकेट गिर गए, जान लो हमारा एकदम करेजा रोवत बा एकदम। एकदम हमरे केउ दुखात नाहीं बा। देखो, ई साली हो, मेहरारू हमार, लेकिन हमरे केउ दुखात नाहीं बा। तोहार मेहरारू हो बका? हाँ, ये मेहरारू लड़का लइके? हाँ भैया, हम एकदम जान लो, सब एकदम हर परानी देखबे करी था, खाली मैच में देखी था। इंडिया मैच हार जाता तो वाले हमरे तो खाना नहीं बनत। अबे तब की दैया जब पिछले विश्व कप में जब इंडिया हार गया। हाँ, अरे भैया, हमरे यहाँ खाना नहीं बना रहा, ऐसा झुरा कैसे लकड़ी। 7 दिन हुए भैया, 7 दिन नहीं खाना खाए हुए, 7 दिन का। एकदम झुरा भैया, ऐसा लकड़ी हो गया। और हम तो कुछ हो ही गए, मेहरारू हमारा वही वैसा लकड़ी है, देखत हो ना। हाँ, लागत बाटे। पता चल, कहीं पता चल। एकदम, हाँ। वैसे रही जात ही। ये जब से हमार साली आया है, जब से ये हमार साली आया ना, तब से थोड़ा हमार दर्द। तू हरेराम है। हाँ, तब से हम तू हरेराम। हाँ, मेहरारू उतना ना ही ख्याल कर पाओ, लेकिन साली हमारे बहुत ख्याल करे। हाँ। लेकिन अब का बताई, लेकिन बताओ अब का कंडीशन बा मैचवा के? नाई, कुछ सुधरी गया, सुधरी गया। जब से हम राय बतावत है, यही में से हम राय अच्छा, तोहरे राय से हाँ, हाँ भैया। मोदी हो गया का? हाँ, यही से हम राय दिन करत है कि देखो, यस मारो, यस मारो, ऐसा मार दो, कस के ना मारो, मजे मजे मारो, तनका जो न खेल लो 50 ओवर। नहीं, नहीं, सही। हाँ। तब कुछ रनम बनाए ले जा। अरे बढ़त बा, बढ़त बा भैया, एकदम, हाँ। एकर सलिया बहुत टाइट बाटे। शायरी कर मेहररुआ मजा मत है। अरे भाई, बड़ी टाइट बा। ना? एकदम लल्लन टाप। लल्लन टाप एकर मेहररुआ सारे भाई। ये सारे दिन भर मैच में व्यस्त रहा है। अब मेहरारू उड़ा लिया जका। ना, एकदम वही के खोइया। भैया, हम देश के खातिर एकदम जी जान लगाए एकदम, एकदम हम तोहार दर्द समझित है, एकदम देश के खातिर जान। अरे, तू तो हमार लंगोटिया यार हो, जब स्कूल में पढ़त रहे हो ना। अरे, हम जानी जौन, ना। अरे, हऊ जौन रहा ना। मिलिट्री में जाए करती परेशान रहे हो। हाँ, लेकिन का बताई, और जौन मनीषवा रहा, दुधिया वहाँ चुराई लिहे रहा, तब हम मैं कहती बहुत मारे रहे हो। अरे, मार दिए, अरे, तब से जान ली कि हम तुहार नजरिया नहीं बिसरे दी भैया। नहीं, नहीं, लेकिन हम अच्छा, लेकिन हमार एक ठो समस्या बा, हमार मेहरारू हमरे लिए समस्या पैदा कर दियो भैया। ये तो हमरे साली आए बाटे ना, ये कहती एक ठो लड़का देख देते हो कौन भैया? जा भैया, 2 मिनट का काम है मर्दे। हाँ। तू परेशान ना हो। हाँ। तोरे साली के बियाह मर्दे ऐसे लाइन लगवाई देबे से, एक पतिया दिन से। इहो तो ठीक है बा ना भैया? इहो अपने लोग के पिछवा लाग रहा था, बहुत ठीक ठाक रहा था। जब हम लोग समोसा वमोसा खाए जात रहो, जब हमार बहन गोरहरिया, हमरे बहन के सांवर लड़का नहीं चाहे। ए, सुनो हो, तोहे सुनो थोड़े। तोहे कौन में लड़का चाही, पहले हमें बताओ। ये मेर। हाई मेर चाही ना? हाँ। अरे, भैया। अरे, कहाँ ना? नहीं, नहीं, एकदम ए, लड़का का करल इन दिना भर घूमल, इन जिंदगी अरे नहीं, इहो 12:30 तक पढ़े बा। हाँ। हाँ, ओकरे बाद में का करल भैया? आराम बैठा रहा। 12 बजे आधा। ये अब की 12:30। 12 तक पढ़े ही ना आधा। नहीं ते समझे? नहीं। 12 पास करके बीए में एडमिशन लिहे बा, वही 12:30 कहाँ से? 12 नहीं, 12 में आधा। कितना पढ़े थे? अरे 12 पास करे ना, अब की इंटर में एडमिशन ले। चलो ठीक है। तो ये 12:30 कहा थी? हाँ। हाँ, हाँ, यार, एक दिन 12 पास की, इंटर में एडमिशन इस लड़का का है ये। हाँ, देव लड़का ना तुमसे आधा परसेंट बढ़ गया। तू 12 में, इस 12:30 में। ये पवन का हमरे ऐसे ना देख करिए भरवा। लेकिन ए भैया, तुमसे तो यार रहिए नहीं पूछन। देख लो साली हमरे ठीक ठाक है। अरे हम देखे कब, हम देखे बहुत पहले से। तू पहले देखे हो? नहीं, मतलब अभिन के देखे ना। ई का बात है, मतलब पहले तो तहार नहीं चक्कर बाई से? कुछ ना चक्कर ओक्कर बाटे, जब पहले से, जब से आए, जब से देखते तो हैं। अच्छा, अच्छा, हाँ, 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 ठीक। तो का तो सही बा ना, तोरे ही विचार से ही बियाह करब हम। नाई अगर ते कहबे ना तो भले ही ये अब ठीक हम है। कहे ना करे खरती गोरहर हेर दी, तभी हमार लाज ना रखी, कहीं हम ये नहीं करे तो हम का ए, सुनो, ए, सुनो, सुनो, यहाँ तुम्हें बताई, सुनो, बताई। पवन यस पैबू ना आई, और भले करिया बात ना आई, आजकल ए, सुन, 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 सुन। हाँ, तो बात सुन, पहले सुन। पसंद नहीं तो दहेजवा कम दिए एक परी। अबे देख, अबे देख, हमरे गाँव का अबे देख। ए, सुनो, दहेज के बात है, छोड़ो यार। हाँ। उनका जब उन्हें करती गोरहर हेरत है, तो अपने कइ लिया, उमेश भैया कहाँ करिया है, तो को रह रहे हैं। हाँ, बड़े मैच देखते हो ना, फ्री होई के। एक बात बताइए। No, no, no। देख रही है ना। अब हमसे भी बुरा नहीं ये झगड़ा ना करो यार, ऐसी कोनो बात ही नहीं बा। अरे यार, के अरे साले, हमरे देख लियो, का नहीं चले भरे बा, मेहरारू देख लियो तब वो चली। साली के इनके देख लियो। हाँ। कौन तू देख लियो इनके साली के, और तू देख लियो इनके मेहरारू। बस हम तनका तनका देखत हई, बस हम और कोनो बात नहीं, खाली देखत हई, बस। मैच देखो। बस फ्री हो देख लो भैया ना, अब थोड़े थोड़ा हमारा दिमाग काम देखो, दिनों रात मैच सब उल्टा सीधा बोलबे करे, यही नाते कहे। दिमाग हमारा थोड़े थोड़े काम करत बा आधा आधा परसेंट। यार, सरऊ दिन भर मैचे में व्यस्त रहे तो ये 2 मिनट ब्रेक देखा। ए, ऐसन कर ना, चलो, चलो घर में। हम इनके दादा माई बतुआ, तब बताई, ई सारे लखैरा ना रही, तब खाली लड़का रही तब। भाई, उन्हें सही जिम्मेदार हम है, मतलब, वो हाँ कह दिए, वो हाँ करे, हम कराई दी। हाँ, ओकरे बाद सरऊ लइके लाठी मरवाइबो तू हम्मे। ऐसन करो भैया ना। घर में ना आई चलत। कहाँ? हमार जब ऐसन करो भैया ना, सुनो। ए, सुनो यार। हाँ, का? अब तू हमरे लोग का टाइम बहुत खराब कर दियो। अब तोरे लोग जाओ, अब हमें देख लो मैच। जाओ, जाओ, जाओ। देखो ना, हाँ। मर। हाँ, जाओ। जा नहीं, चाप दिया ना, कोई चीज आवो होता है। सुनो, ए, सुनो। ऐसे जो भैया देत हो ना, ऐसे देबो तो चले जाए। ई केतना गर्मियाल हो, वो कुछ कहे नाहीं चाहत, ई मैं, ई जान तो मैच हम भी कहते खुद ही हमरे घरे आई के दबंगई। ये मैच ना दिमाग ना डिस्टर्ब करो। घरे आई है ना तो सही रहते ना, बाहर भी चला जातो। मैच देखे दियो, मैच देखे दियो। हमार लंगोटिया यार हो, एकरे नाते भैया तोरे नाते ना बचा देते ना, बस चाप दी थी ना, बैठ जाते। लेकिन तो हमार राय सुन लियो। हाँ। दिन भर मैच देखबो तो तोहार मैच दूसर क्यों देखी? अच्छा, तू जाओ भाई, हम मैच देख दो भाई, हमारा दिमाग काम नहीं करता। हाँ, चल। देख मैच, देख। डिस्टर्ब ना करो, हाँ, no, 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 no. अरे, चबुआ मार दे। तो ना सारे डिस्टर्ब कई कर रख दी। अभी कितना मजा आई गया, वो का बताई।